हेलो गाइस, हमार दुई भैंस खाई। पहले हमका बोलाई दे। यहाँ सब्सक्राइब कर दे हा। कमेंट कर दे। लिया यार, सनीचर पैसा दे कह रहे विजय यार, देबे ना भाई, यार, चलिए देखी कहाँ बाटे। कैसे हो भैया? हाँ बाबू। विजय के देखे का यार इधर? उनके घरे तोका जाए के चाहिए, हमको विजय के लखत है। घरे घरे यार, कहीं नहीं हम खेते होते हम कहाँ हैं? हाँ यार, आयन तो हमरे यार, भाई यार, कुछ लौंडा यार, उन्हें शिकार मारे और व्यवस्था सोचत रहे यार। शिकार खेले का? हाँ, कल ये पता लगा, वही देखे हैं जंगलों में यार। अरे यार, हमार कर्जा ला ली ना यार। जा देखा वहीं का। आज सनीचर है, कहे रोन दे के। सनीचर है तो आज हमसे नहीं मतलब बा, जा देखा वहीं दे दे, जा। चला ठीक है। बुझल? का हो राज? विजय महेंद्र कह रहे हैं यार, आवे के यार, लागत आ सो सो यार, उठा है, लागत आ, इसी में का। हाँ, लखा तब तो चल बे। विजय को नहीं लखा था, तू आ गया यार। नहीं आए? हाँ, आ यार। वाह, जाता है यार, वो तो पीछे बा। वाह, जाता है, यहाँ लखा था। चला यार, आओ, चला। चला, आओ, चला। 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 पहले सब क्यों ही समझ ले। हाँ। शिकार मारे चल तो वहाँ। ठीक है। मस्करी करे ना बिल्कुल हम। ठीक है, मस्करी नहीं। और माले साले के फोन आ जाए। उठा ले। ये लठिया चाप दे मुंह में तोरे फिर। शिकार, तू मोबाइल में व्यस्त हो गया। शिकार नहीं करा, भाग गवा। तो का होए? अगर काकी फोन के तू उठाया तो का हम मारा फिर, जान ले। ठीक है। हाँ। क्या उठाओ यार? हाँ। नहीं। हाँ। उठावे वाली बात ना, मोबाइल जेब से ना निकाले। छुबे न करे मोबाइल ये। हाँ। ई तो बौनीवा कुछ लेहो ना आया, के का था रे, के था तुम्हारे यार? खड़ा उठा रे। अरे, गेदा कहाँ ले गया था? गिर पर तहाँ से का करिए? हो। करवा पौगल भुजगा इंदा के था कुछ सोचे यार। पहले पाया ना, भुइयां भूजे के लखा था। चला। सुने तो भाई, लेकिन बहुत भरा है। भरा तो जा, कलिया लागत है, कौनो ये भूजे उजे रहे यार। हाँ। बाबा ठीक है। ये लेकिन भूजा जी, नहीं कल कौनो भूजे रहे, तू तुम्हारे पैर, पैर उठाओ, पकड़ जा, पैर के आगे भूजा, चला। ए, यो जाल रुका रहे। अरे यार, भैया बताए, मम्मी क्या शिकार खेले? अरे यार, वहाँ दिखाता है का यार? चला। अबे, तोहरा एक बात है, एक बात समझ ले जा सब। बिल्कुल चिल्लाए के ना है ना, जंगल नदी का एकदम आराम से। और ये है जंगल। ये मग शिकार उठ गया रहा। हाँ। अब भाई कितना दिन है मार ना पाए, लेकिन भारा हाँ बहुत उठ गया रहा, भारा बहुत बुरा। आज गिर परब, लेकिन आज का शिकार लहाइन के रहा। देखा था। हमारे ऊपर दिन जाए मोटाई, तुम्हारे तरीका और आने मारा मुड़े लागे पूछी में। अरे पेड़ों चढ़ के कूद के मारे। आई जैसे मारा शिकार के बगल निकले। तू जाने तो हाँ करम जाना है। चला, नहुर के समझाई दे। ए लड़कियों। इन्हन तो पीछे करा यार। ए, तोरो तो पीछे तोरो, तोरो तो पीछे करो, नहीं भगा। का हो? हाँ, एमू कहाँ भगा जाता है? यार, मारे जात रहे, मार लिख नहीं। मार ले भैया, सब एकदम आलू सालू बेकार कर देता है, जान लिया। बहुत भरा है मैं। तो बोले, बोले तो ना। के बोले, हम खुद ही नहीं है, मान ला के बोले। ठीक है। हाँ, चला, हम खड़ा है। चलते हैं भैया। चला। चला अब। हाँ, जानू, का करत हया? खाना खाती है, तो का रोज खाना खा के यहाँ देखत गया, चोरा चोरा रोज तोसी बतलात है तो। कपड़ा उपड़ा धो लूँ? चला ठीक है। का बताई, बहुत रोज आई चोरा चोरा तोसी बतलाइत ही, सारे सुने शिकार खेले आए हैं, सारे डिस्प्ले सिस्प्ले पेल रहे हैं, हमारा दूसर मोबाइल लिए, कीपैड दूसरे के बतलात ही। चला ठीक है, और का हाल चाल है? एक चुम्मा दे दे, ढेर दिन से चुम्मा दे। हम दी? हाँ यार, तू पहले दे। हम? अच्छा ले। आ। तू दे। हमरे दा भैया आ जइहें, जब हम दी तो नहीं, तो रोज रोज कल भैया आ जइहें। देख वो दे, आए मूर्ख ना खराब कर, फोन रखा फिर। चला रखा, जा। अरे यार, वहाँ जंगलवा में चिल्लात हा, शिकरवा खेलत हा, विजयवा ना चला यार। वहाँ सा पेड़वा पकलात है तो या मिला है। अच्छा है। हाँ। सब मरवैया मनई खड़ा हा शिकार। हाँ। अब लखा जिन धड़ाधड़ सबको बिछड़ जा। हड़ाऊ शुरू कर दे। चलो, ठीक। मन लगा के झाली में जहाँ नीचे खूब चपेट रहा, तू शिकार बैठा रहा। ठीक है, ठीक। तू जा, मुझा। ठीक है, मुझा। हट जा, तू और बुझा हो। चला, हड़ावा। हाँ। चला। हाँ। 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 मार भरा है यार, ये मार। जाता हूँ। हाँ, हाँ। ये काका कह जा, हाँ। कहते शिकार चैंपियन कहते। वाह, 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 सारे शिकार का बाबा। टमाटर कहते। वाह, शिकार का वाह। यार, आवत था यार, शिकार भाग गया। सब तोहरन जाति होत है। हमरे जाति का होता? लड़के का लगा भी अपनो कहता हड़ावा हूँ। तो लड़के लोग मार ले हूँ। पहले नहीं बताया, पहले हियाँ यार बे, खड़ा हुआ। हियाँ बे। हियाँ बे। अबे का भाग बे? एकदम बड़ा राम सार जी। लीलगा साहब, देखी बतावा ता यार ई। का कहता लीलगा, आरान की और कुछ रहा होए। एक काम करा, लड़के का भड़वाओ। हाँ। चला। चला। चल बे, तो लड़ा जा। चला, जा, हड़ा तो न, जा, जा। जा। तैनात हो जा। अबे जा। रखा फोन, तोहरे चक्कर में शिकार भाग गया। वहाँ साथी आवता, डिस्प्ले सिस्प्ले पेल रही है, जो मोबाइल पाए वो रखा, जल्दी रखा। अरे यार, ओकरे अम्मी हरे कहा थी जंगलवा में का है शिकार मारी। अरे भाई, लागत है पैसा बुलाए हमका मारे भी हैं यार, पैसा चक्कर में माजी चली जे, लागत है भागा भैया। वाह, बे, दौड़ जा। ए, हलाओ ना बे, दौड़ जा बे। भाग बे, भाग बे। अरे भगवान, वाह, अब आर लागत है जान ना बचे, वाह, बिजवा हाथ दिखावता है भाई। वाह, लंगड़ा कुरवा कैसे भागत है, शिकार आवत है। पकड़, अरे, पकड़, जान पाओ, वाह, वाह। पकड़, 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 पकड़। No, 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 no. उठाओ पहले। हमका कहाँ पकड़ा, शिकारवा, हम भाग गए, लंगड़ा कुरवा। अरे, है, आज शिकार तू ही बन गया। कहाँ हम बन गए? थोड़ा लाठी उठी बताइए, हटावा लाठी उठी, खराब कर दिया ना तू। मोबाइल से बतलात रहे। जब रतन समझावा रहा नहीं, शिकार मारे जाता, मार शिकार भरा पा। अब आई के तो का करी, रोक का ढेर दिन बाद इनका, इनके जाति शिकार भाग गए। क्या? ढेर दिन बाद आई के हम जाए, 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 जाए। आज बार मैं सब करते हैं। आज बाद आया। ओके, बात है, जा। इनके जाते शिकार भाग गए। एक आज बार बुला के लाया ना। रात करी मारे बेकार चला फिर देखी दूसर। चला। हेलो गाइस, हमारा दुई भाई भाई। पहले आपका बोला गया। ये सब्सक्राइब कर दिया, कमेंट कर दिया। भैया हमारे चैनल का नाम विजय बकलोल कॉमेडी शो है, लाइक कर दिया, कमेंट कर दिया और सब्सक्राइब कर दिया। अरे भैया बहुत शिकारी है, नहीं कुछ हमारा शिकारवा छूट गई भैया। हमारे वजह से ना छूटे से पगला हमारे वजह से छूट है।